न्यारे झारे बहुत खूबसूरत हो, न्यारे झारे बहुत अच्छी हो, न्यारे झारे झारे, अगर ये तो मिल जाए। सारे का। बाबा! हाँ, बोला बचवा। अब का कही बाबा, इनकरे नजर लग बाटइ। नजर लगी बे? हाँ। अरे, देखाइन में खूबसूरत है तो नजर न लागे। बहुत नीक लागत है यार, सरदार। अरे, इस कहबा तो वह तेलू दे। कहा जी, जानते हैं? हाँ। एक काम करा चेला। हाँ? तू इनका रख के बहरे लिया जा, तबले हम नजरिया झार देत ही। ठीक है, चलो। नजर इनका झारे के बा, तोका झारे के ना आइबे। अरे, तो ही झार तो कौन दिक्कत है? अरे यार, नजर सबको ना झार, जेकरे लगी रहा, तो ही नजर झार, तू तो कमन जवान है, बाबा के ऊपर शक करता है। रावण ही ने पेलबो करी है भाई। अरे, रावण जब कर हम, और मंदोदरी यही ने। अरे, मंदोदरी है तो कौनो बात नहीं, तो जा, हम झार देते, जानत ही पेलाई हुई है रावण के, जवान पत्नी। चला यार, मंत्री, तू हूँ दुकान में जाओ। देखो, कुछ हेर बेर करी सर, बताऊ। हाँ, चला तू। तो झारी मंदोदरी जी? हाँ। रावण से एकदम खुश हूँ ना? ठीक। न्यारे झारे बहुत खूबसूरत हो, न्यारे झारे बहुत अच्छी हो, न्यारे झारे झारे, अगर ये तो मिल जाए, न्यारे झारे झारे। भगवती के लड्डू, ई कौन नजर है? अरे मंदोदरी जी, गुस्सा जिन, तोहार नजर झारे के बा, तब नजर झरवाई पड़े। अब थोड़ा बहुत कंट्रोल करे सीखा, का करबू? कंट्रोल न करबू तो कैसे होए? नजर झर लगी बा तो पेट गड़बड़ होए, का मतलब है ने? ठीक है, हैं? मंजूर बा ना? हाँ, झारा नजर। हाँ। अरे झारे, आ यार, हरी में एक दाई। एक दाई मिल ले तू गेहूं खेतवा में। तोहार बहुत अच्छी बात है, फिगर। अरे झारे, रावण के जिन बताऊ। अरे झारे, एक नाते मंत्री के भेजे है, फंसी जाई, खोई जाए, अरारी मिल जाई। भगवती के लड्डू, ई कौन नजर है? हाँ? अरे नजर है मंदोदरी जी, महाराज जी। नजर है, नजर, नजर है, महाराज जी, नजर है, नजर है, अरे, हमका आए पे का बा भाभी, का बा, का बा? तोका भेज रहा हूँ, भगवती के लड्डू पटावत रहा। नजर ना आवे, कहा पटे, इन्नारे झारे, बहुत खूबसूरत हऊ, इन्नारे झारे, आगे मिल जाए। अरे सारे, ये मंत्रीवा सार नजनी कहाँ मंदोदरी के लिए आएगा? अरे कहत रहा मंदोदरी के नजर लग गए बाटे, टोना लग गए बाटे। अरे गदही यस, गदही यस होई गई बा, एकरे बतावा, इतनी उम्र में नजर टोना लागत है। नजनी कहाँ सार चली देखी त। बहुत मारी सरऊ को उनका भाई हम सरऊ के। अरे मंत्रीवा, ससुर हम सुबेरे से शाम होई गए हम कह रहे थे ढूंढत, आ कहाँ लिया के मंदोदरी गोल है? आ कौन, कौन नजर लाग बा इनके? का करी, इनकरे नजर लग रहा, सुखो सार एकदम बेवड़ा निकरा। सारे हियाँ हमार बेइज्जत करावत है, हाँ? सरवा हाँ? पतन कौन ही का, अब तू चली जाऊ नजर झरा भाई, तोरा टोना लाग बाटे। का हो भैया, हाँ? किस काम लफड़ा होई का? अरे भैया, का बताए है, या सुबेरे से गोलियां नजर झरावती है इन्हें। अरे हमार मंत्री होई के, लेके भगा हा मंदोदरी के। सरवा कहा, न्यारे झारे बहुत खूबसूरत हो, हमका अरे भैया, उसी पंगा जिन ला, वैसे बहकाए पटाए लेता। अरे बाप रे, करे मंत्री बा, ऐ सारे, हाँ, ऐसा तो ढोंगी ओझा बैठ के लगे, तई हमारे मंदोदरी के लावत बाटे, ये बहकाए फुसलाए के। ऐसे मंत्री निकाल दे, हमका हट, ऐसे मंत्री बना ले। हट। पता नहीं रे, हमारा भाग, चला गया सारे भाई। और तू, चलिए वो मंत्री के लिया के जो ना, ये नजर झाराई। अरे, ये बताओ, कैसे नजर झारत रहा, सही सही बताए। उ कहा तो उ का, पहले जब हम सा आए, मंत्री जी को भेज दे अपने चेलवा के साथे। इस बात में इन्नारे झारे बहुत खूबसूरत आहू, इन्नारे झारे बहुत हॉट आहू, ऐसी से नजर झारत रहा। तो तब बहुत नजर झरावत रहूँ मैं बैठ के, हाँ? हाँ, तू लात मार भगाए जाओ का। भगाए तो आज हुई नहीं नजर झरावे। कहो भैया बतावा। वही तो मंत्री भगाए दे, पैसे हमरे जैसे मंत्री बनाए रहे, बस सही रहे। आज के बाद से तू हमार मंत्री है। ठीक है, अब आज के बाद तू हमारे दरबार में सिंहासन तोरी लेखा लिया है। ठीक है, इनका अब वो मंत्री के लात मार भगाई दे। ठीक, इनका जाते झरावे लगे, तुम मस्त पंडित जा अरे नहीं, इनके कुछ नहीं पकड़े बाटे, इन्हें खातिर हम खुद ही बोला। चल, चला। लेकिन आज के बाद तू हमार मंत्री है। हाँ, हाँ, चला। चला।